अरे, ये नहनवा आए हैं चपरासी नौकरी लिए। का बताई भइया, देखत है यार, चपरासी की नौकरी उता इतना लाइन लगावे के पड़त बा। साहब, हमें नौकरिया दइ दिया ही साहब, हमार पतोहिया नायत बहुत मारे। साहब, ई नौकरिया हमें दइ दिया हो साहब। खर्चा पानी चाहत होय तो दइ दियब साहब, आपका 100-50 दइ दियब। बुढ़ऊ, तुम जा रहे हो यहाँ से कि नहीं, कि लात मार के भगाऊं? नाम क्या है तुम्हारा? साहब, my name is सुखे। चुक्के? नो, नो, नथिंग सर, चुक्के नहीं, सुखे, सुखे। My name. ई तो ट्रेलर रहा भइया, पूरा मजा तो भइया आगवा बा। लेकिन भइया, वीडियो में आगे बढ़े से पहिले जे नवा दर्शक हुआ भइया, तो हमरे चैनल का भइया सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भइया, वीडियो नीचे देख लिया जा, ऐसे लाल लाल बटन होए, ओका दबाए के ऐसे करिया कर दिया जा, और ओकरी बाद में भइया ऐसे ऊपर वाली घंटियो दबाए दिया जा। घंटिया जरूर दबाया भइया, तने हम जब वीडियो न डारी तो आप सबके लगे मैसेज पहुंच जाए फट से। आज के वीडियो भइया बहुत मजेदार बा। हाँ, पूरा वीडियो देखा जाए भइया, मजा आई जाए। मिली जाए नौकरी तो जिंदगी जाए संवरी, हाँ, जिंदगी जाए संवरी। हो रुपया आए ना, हाँ, हाँ, रुपया आए ना, हर महीना के आखिरी में रुपया आए ना। अरे भइया, आज जात है नौकरी का इंटरव्यू दिए। लाओ भाई, बढ़िया तैयार होइ जाई। कड़ुआ तेल लगाए ले है भइया बारे में, और चलत है बढ़िया से बंगला झार के निखरब। हाँ, एकदम हीरो खान बाल झार के जाब। तौने सारे इंटरव्यू लिए वाले तुरंते देखते हमें सेलेक्ट कर दिए। अरे ला ला ला। हाँ, बगला तो मस्त झरिया। ये चेहरवा यार थोड़े खौरान लागत बा का हमार? ए यार, रखे तो बा चुलबुलवा माई क्रीम उरीम ढेर कुल्ले। चल था इहे बोरोप्लस और फेयर एंड लवली क्रीम लगाई लिया, अब बढ़िया नीक के सुंदर देखाब। ए देखा, ई वासलिनियो रखी बा। चल तो ये का ठोप लगाई लिया, तोने मुँह फाट वाट ना देखाए। अब तो भइया हमार नौकरी फिक्स बा, आज तो नौकरी मिलिन जाए। गेम खेलते खेलते थक जाओगे, लेकिन बिंजो पर गेम खत्म नहीं होंगे, क्योंकि यहाँ है cricket, ludo, fruit fighter, ship battle जैसे 70 से भी ज्यादा एक्साइटिंग गेम, जैसे स्किल वैसे गेम। तो खेलो और जीतो लाखों के कैश रिवार्ड और डायरेक्ट विड्रॉ करो पेटीएम, यूपीआई या बैंक में। सिर्फ गेमिंग नहीं भैया, शॉपिंग भी कीजिए बिंजो स्टोर पर। यहाँ पे मिलते हैं asphalt, Minecraft, free fire game की करेंसीज सबसे सस्ते दाम पर। बिग बाजार, डोमिनोज, मिंत्रा, हॉटस्टार, गाना जैसे कई ब्रांड के डिस्काउंट कूपन भी। इतने ही नहीं, रोज बिंजो स्पिनर घुमाओ और जीतो रिवार्ड रोजाना। 10 दिन लगातार स्पिन स्टिक बनकर जीतो बाइक, स्मार्टफोन और वीकली जैकपॉट 25 लाख तक। अब बिंजो पर इतना कुछ है और कितना बताऊं भैया, बिंजो डाउनलोड करो और खुद भी एक्सपीरियंस करो। अरे जीजा, का बात है यार, बहुत सजत धजत है। आज बहुत क्रीम पाउडर लगावत है जीजा, कहूँ बराती वराती जाता है का? अरे असरवाइन, बराती सराती ना जात है, नौकरी लिए जात है, नौकरी। अरे वाह जीजा, नौकरी मिल गई तुम्हें? कौन डिपार्टमेंट में मिली बा? ये सरकारी वाली है कि प्राइवेट? जौन मास्टरी वाला फार्म भरे रहे, वही नौकरी मिली बा का जीजा? अरे असरवाइन, अबहीं कहाँ मास्टरी की नौकरी मिल जाए, अबहीं पेपरवा नहीं भवा। इतना तोहार माई कहूँ सेट करवाए हैं नौकरी, चपरासी की नौकरी कहूँ खाली बा, तो वही ताई जात है इंटरव्यू दिए। अरे जीजा, तू चपरासी की नौकरी करबा इतना पढ़ लिख के? बीए एमए पास है, का चलत है चपरासी बने? अब का करबै करी हम सढ़वाइन, अब्बै ना जाई तो मोटकी हमें मार डराए। या मोटकी प्रेशर डारे बा, हुआँ तोहार माई ऊपर से प्रेशर डारती है कि जाई नौकरी ज्वाइन कर लिया, चाहे जवन नौकरी हुए। अरे बैठे से बढ़िया बा कहती है सब जनी। हाँ, ई बतिया तो सही न बा जीजा कि घरे बैठे से बढ़िया बा कौनो काम धाम करा। जब तक सरकारी नौकरी ना मिलत बा जीजा, यहाँ चपरासी वाली के लिए जाने, पैसा तो मिलबे करे। हाँ, तोहरे सबका तो खाली पैसा देखात बा, पैसा कमा के लाई और खा तोहरे सब उड़ावा। देखा नहीं तो कि तैयारे नहीं भई। अरे कितना टाइम लागत बा तुम्हें सजे धजे में? मेहरारू हो गया का? ए, तैयार होत है, तैयार होत है रे चुलबुला क माई, काहे इतना हड़बड़ात है तै? अरे दीदी, जीजा तोहर वाली फेयर एंड लवली क्रीमिया लगावत रहे बहिन के। हाँ? और क्रीमिया लगावत आ तू? हैं? मेहरारू हो गया? अरे नाही रे चुलबुला क माई, हम ना लगावत है रे तोर क्रीम। अच्छा, तैयार होइके फट से जल्दी निकला, जाए के टाइम से पहुँच जाए हुआँ। अरे ठीक है रे चुलबुला क माई, टाइम से पहुँच जाबा भाई, बहुत टाइम बा। अरे हिया देख, हिया तो लाइन लागी बा। अब ई हमई जान सार सुखवा आया का? अब हमई जान बुढ़वा आए हो? अरे ये ननवा आए हैं चपरासी की नौकरी लिए। का बताई भैया, देखत है यार, चपरासी की नौकरी का इतना लाइन लगावे के पड़त बा। सुखवा, ए सुखवा। अरे यार, के हुआ पीछवा से कुदियारत बा? अरे सारे हम वही हम बनवारी पांड़े। अरे बनवारी भैया, तू का करे भैया हियाँ आए हैं? कौनो काम आहे हो बेटवा का हियाँ तोहार? अरे नौकरी लिए आए ही हम, नौकरी। अरे अब भैया तू चपरासी वाली नौकरी लिए आया है का? हाँ, हाँ बे, उहै चपरासी वाली नौकरी एक इंटरव्यू दिए ही। जा भैया, इतना पढ़ लिख के चपरासी नौकरी करबा तू? अब काव करबे करी सारे, जब कहूँ काम धाम मिलते ना, नौकरी सौकरी तो काव करी, चपरासी नौकरी करे के परे। अब वैसे भी कौनो काम छोट बड़ा नहीं हुआ। अरे बनवारी बेटवा, इतनी बड़ी बड़ी डिग्री लेहे अहा यार, चपरासी के नौकरी करबा, तोहरे ऊपर सूट ना करे बेटवा, जा भाग जा घरे तू। हाँ बुढ़ऊ सारे बहुत बढ़िया दिमाग बतावत हा, हम चला जाई घरे और यहाँ सारे नौकरी ले लिया तू। अरे हम नौकरी लिए आए हैं और नौकरी लेके जाब। हाँ, हमार पहुँच बा अंदर तक। अरे यार, ई बनवारी आई गे यही नौकरी के इंटरव्यू दिए सारे, का बताई। नौकरिया तो भगवान पहिले से लिख के बैठा है, अब देखा जेकरे भाग में लिखे होइहैं वही के मिले। बे सुखवा, ए सुखवा, इंटरव्यू में काव काव पूछत है बे? ज्यादा कठिन वठिन तो ना पूछत है? हमारे का पता सरल पूछत है कि कठिन पूछत है। वह पुतैया गा बा, वहीं तक आवा ना सार, पता नहीं काव करत बा। अच्छा पुतैया आए बा सार? दे तेरी के, सारे पूरे गौवा वाले हमरे चला आए हैं सारे नौकरी लिए। तना देर भा हो पुतैया गए? अरे बेटवा, टाइम तो काफी होइगा हो, आधा घंटा तो होइन गा। अरे कितना बड़ा इंटरव्यू लियत है सारे, चपरासी के इंटरव्यू होत बा कि कलेक्टर के? अरे वहाँ आइ गा पुतैया हो। अरे पुतैया का भा बे, सारे रोत काहे है? इंटरव्यू वाले मारे नहीं का तय करे? अरे नाही भैया, फेल होइ गए ना इंटरव्यू में। अबे फेल होइ गइस पुतैया तैं? अरे सारे, अच्छा काव काव पूछत है बे? हमसे सारे अंग्रेजी पूछत रहे जाने छेदी काका, अंग्रेजी हम बताई ना पाए, सारे फेल कइ दीन। अरे ई तो सारे अंग्रेजी पूछत है हो। दे तो छेदी काका, कौनो बड़ा चपरासी का इंटरव्यू होत बा जाने। हाँ, पैसा वो खूब ढेर के मिले। जा छेदी काका जा, अब तू हो का खड़ा है। ये भगवान, हे भगवती माई, बुढ़ऊ का फेल करवाई दिया, हमइन का नौकरी देवाया भगवान, तुका 1 किलो लड्डू चढ़ाउब। हे बजरंग बली, हमें इंटरव्यू में पास करवाई दिया, ई नौकरी हमहिन का देवाया भगवान, तुमका 1 किलो लड्डू चढ़ाउब। हाँ, प्योर मोतीचूर के लड्डू चढ़ाउब भगवान। मे आई घुसिंग साहब? अरे बुढ़ऊ, और कितना घुसरबा? हमरे खोपड़िया चढ़ जाबा का? अरे नाहीं नाहीं साहब, तोरे खोपड़िया ना चढ़ब। ओ साहब, टकला आहा, तोरे खोपड़ी चढ़ जाब तो सरक के गिर जाब, हमहू चोटाई जाब। अच्छा, बैठो, बैठो बुढ़ऊ। साहब, हमसे थोड़ी सरल सरल क्वेश्चनवा पूछे जाना। देखता यहाँ बूढ़ पुरानी आदमी, याददाश्त थोड़ी कमजोर होइ गई बा। बुढ़ऊ, तुमको किसने अंदर आने दिया? अरे साहब, गेटवा पे जौन है सिक्योरिटी गार्डवा, उ सार हमें रोकत रहा पहिले, फिर 10 रुपया दिहन तो सार कहिस जा, जा। अरे बुढ़ऊ, तुम्हारे लायक ये नौकरी नहीं है। अच्छा, तुम्हारी एज कितनी है? एज मतलब साहब? अरे यार, उम्र बताओ अपनी, उम्र कितना है तुम्हारी? अरे साहब, उम्र तो हमार बहुत बा, वकाई टेंशन ना लिया जाना। हियाँ जितना जने आए हैं इंटरव्यू दिए, उनसे सबसे ज्यादा ही बा। अरे तब भी कितने साल के हो बुढ़ऊ? बस अगले साल साहब हमार शतक पूरा हुए वाला बा। हाँ, 2022 में 100 साल का होइ जाब। क्या? 100 साल के हो बुढ़ऊ तुम? हाँ हो साहब, हम 100 साल के हुए वाला ही, लेकिन देखात नाहीं ना, हम भाई जवाने देखाई थी ना हो साहब। बुढ़ऊ, ई उम्र तोहार नौकरी करे के ना आय, मरे का है, मरे का है। चला निकला हियाँ से, चला है नौकरी लिए। अरे साहब, ऐसा ना कहा साहब, बहुत आस लइके आए ही नौकरी के ताईं, बहुत तैयारी करे हई। साहब, हमें नौकरिया दइ दिया ही साहब, हमार पतोहिया नाहीं बहुत मारे। ई नौकरी के ताईं बहुत तैयारी करे हई। आज राती भर पहाड़ा याद करेन 2 से 10 तक, गिनती याद करेन 1 से 100 तक, ABCD सब कुछ याद करे हई साहब। हमें दइ दिया नौकरिया साहब। बुढ़ऊ, तुम जा रहे हो सीधे साधे कि नहीं, कि धक्का मार के भगवाऊं? ए साहब, ई नौकरिया हमें दइ दिया हो साहब। खर्चा पानी चाहत हो तो दइ दियब साहब, आपका 100-50 दइ दियब। बुढ़ऊ, तुम जा रहे हो यहाँ से कि नहीं, कि लात मार के भगाऊं? अरे साहब, ना मिले नौकरिया हमें? नहीं, जाओ भागो यहाँ से। नेक्स्ट, खिलाल। अरे मोरी मैया, न मिलिया नौकरिया। अरे का भवा हो छेदी काका, नौकरिया ना मिली का तुहैं? अरे बेटवा, हमहू सार रिजेक्ट कइ दीस, कहिस तू एक्सपायर होइ गा। ए, त बुढ़ऊ तोहार मरे के उमर होइ गई बा, चला आ सरऊ तुहू नौकरी ढूंढे। जा सुखवा ते सारे अब, तो ना गोहराइसी। हे भगवान, हमें पास कराइ दिया इंटरव्यू मा। अरे छेदी, ए छेदी काका यार, बताइ दिया कुछ, का हुआ पूछिसी? हाँ यार, का बताई हम? हाँ, देखा सार बुढ़वा, हमहू ना बताइस कुछ। देखा तहाँ चला गा सार। का बेटा, तुम तो ऐसे हंस रहे जैसे नौकरी मिल गई तुम्हें। अरे साहब, नौकरिया हमहिन का मिले। हाँ, पूछा जौन पूछे कोई। अच्छा, बहुत कॉन्फिडेंस में लग रहे हो। वैसे नाम क्या है तुम्हारा? साहब, my name is सुखे। चुक्के? No, no, nothing sir. चुक्के नहीं, सुखे, सुखे। My name is सुखे। ओ, सुखे। अरे वाह, बहुत अंग्रेजी छांट रहे हो। इंग्लिश मीडियम में पढ़े हो का? Sir, yes sir, I am पढ़िंग in English medium school में। And what? I am passing कक्षा 5 80 नंबर से। अच्छा, तो कक्षा 5 तक पढ़े हो क्या? Yes, yes. आगे जाए सारे, हियाँ से कर लेम ना है, तब तोहार इंग्लिश सब निकाल लियब। अरे, अरे, का भा साहब? चपरासी के लिए योग्यता है 10वीं पास, हाई स्कूल पास वाले के लिए नौकरी है। चलो भागो यहाँ से। 5वीं पास होके आए हो, इंग्लिश छांट रहे हो, भागो यहाँ से। साहब, हमें इंग्लिश बहुत तगड़ा आवत है, रख लिया साहब हमें नौकरिया पे। हाँ, हाँ, देख रहा हूँ कैसी इंग्लिश बोलते हो तुम, भाग यहाँ से। चले आते हैं मुंह उठा के नौकरी लेने, चपरासी नौकरी ऐसे मिल जाती है? भागो यहाँ से। अरे साहब। भाग रहे हो कि जूता मार के भगाऊं? जात ही, जात ही साहब। पता नहीं कहाँ कहाँ से चले आते हैं अनपढ़ गंवार नौकरी लिए। नेक्स्ट। ए, आई अंदर घुसेंग सर? चले आओ, चले आओ। नमस्ते साहब। गोड़वा कहाँ बा आपके? अरे, अरे, ये हमार गोड़वा काहे चाट रहे हो भैया? अरे साहब, चाटत ना है गोड़वा तोहार, गोड़वा छुअत है, आशीर्वाद लेत है। अच्छा, चलो, चलो, ठीक है, चलो, चलो, बैठो उधर। हाँ, पूछा, पूछा साहब, जौन पूछे क होए। अच्छा, ये बताओ, चाय वाय बना लेते हो? चाय? कौन चाय साहब, ठंडी वाली कि गरम वाली? अरे यार, ठंडी चाय कौन सी होती है? अरे साहब, उहे वाली जौन संझवक पिया जात है, पैक, पैक। अरे, मैं वो वाली चाय नहीं कह रहा हूँ, गरम चाय, गरम चाय। हाँ साहब, हाँ, हम बनाई ली थी, चाय बनाई ली थी। अरे, अपने घर में हमहिन बनाए चाहिए भैया। या, देखा, ई मोटकी फोन करे लाग। अरे साहब, 1 मिनट रुक जाए, मेहरारुआ फोन करे बा हमार। ठीक है, ठीक है, बतियाई लो। ए, का बा रे चुलबुला के माई, हैं? अरे, अबहीं इंटरव्यू चालू बा रे मोटकी। अरे, मिल जाए नौकरिया, काहे इतना फोन पे फोन पेले है? हाँ, हाँ, अरे, कहा तो है मिल जाए, इंटरव्यू बढ़िया चलत बा। अरे साहब, मेहरारू फोन रहा है। लग रहा है मेहरारू बहुत कंट्रोल में रखती है तुम्हें। हाँ साहब, का करी, थोड़ी कमजोर पड़ जाई था महीन, यही से थोड़ी दबके रहे पड़ा था। अरे, ये गोलुआ की माई भी ऐसे टाइम पे फोन करती है जब काम पे रहता हूँ। अरे साहब, बतला लिया, बतला लिया हो। मेहरारू फोन है का? हाँ, हाँ, मेहरारू फोन है, 1 मिनट बात कर लेता हूँ। हाँ, हाँ, बतला लिया साहब, बतला लिया। हेलो, हाँ, अरे आई जाब, टाइम से आई जाब, बर्तन वर्तन धोई दियब, चिंता ना करा तू, बैठी रहा, बैठी रहा। हाँ, हाँ, अरे आलू, प्याज, मटर सब लइके आउब हम, चिंता ना करा तू, आराम करा, आराम करा। अरे साहब, हम और तू तो एक ही डिपार्टमेंट का होई हो। खोपड़िया का बा हो, लाल लाल लाग बा, बेलनक मार खाया है का हो? अरे, बेलनक मार तू खाते का? अरे, वो ऐसे चोट लग गई रही। अरे, हमसे ना छुपावा, हमें सब पता बा जाने। अरे भैया। वैसे घर कहाँ है आपके? हमारा घर यहीं है, हग्गनपुर में। हग्गनपुर में? अरे, वही तो हमारा ससुराल है हो। ये तब तो तू हमार साढ़ू लागा। हग्गनपुर में आपकी ससुराल है का? हो साहब, वही तो हमार ससुरालिए है। अरे जीजा जी, तब तो आपका नौकरी पक्की बा, जान लिया। हाँ, इंटरव्यू का जरूरत नाई ना। अरे साढ़ू, संझा के चलत वलत कि नाहीं बोतल वोतल? हाँ, वैसे चल जात कब्भो कब्भो। हाँ, तो साढ़ू आज संझा के वहीं चौराहा मिला। हाँ, चिखना उखना लया, बाकी दारू हमरे तरफ से रहे। अरे ठीक है, ठीक है। अरे समझ लो नौकरी पक्की है तुम्हारी, पक्की है। नौकरी पक्की बा हो साढ़ू? हाँ, हाँ, जीजा जी, नौकरी पक्की है तोहार। चल थई फिर साढ़ू घरे जाई, तोहरे दीदी से बताए दई कि नौकरिया मिल गए बा जाने। संझा के वहीं चौराहा मिला जाए, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है जीजा जी।